ओटवा दे होता तो कैसे हम हार जातेन? हार गए? बताओ, उहे निहार दिया, साड़ी जर गए तो फुहर कैसे उहे निहार दिया है? बताओ, इनका यह नहीं मालूम। गाँव पूरा जर गया, इनका पता ना, ना हमरे घर में आग लाग रही। का हो भैया, हियाँ का करता है? का बताई, अपन करम रोवत ही। हाँ। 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 का चली फिर घरे? का करी भाई, जाए के मन टाइम पास करता है। हमार घरे जाए के मन नाय कहता, जानता है? अरे अब जौन बात तौन भा, ओका छोड़ा अरे यार। भैया, जौनी गली कहीं निकरे, तब उनके सब पूछत, "भैया, का भा, का भा?" का बताई, बताओ? मान के रुपया, मान के धन बर्बाद कर देने इलेक्शन में। बताओ, और दारू चुकाई दे। अरे देसी इंग्लिश दारू जो ना है, हाँ। खत्म हो गए। अरे भाई, का बताई? तबो ना जीते। अब हरा वाले सब केहू दूसर ना हुए, हमार अपने हे हम हरा जानते, अपने सब होबे करत। हाँ, लेकिन अगर जिंदगी में भुलाब ना, भाई जीता होता ना, कि जने कॉलोनी, अरे हाँ, नाली, नलकूप, सब लगवा दे होते। किस्मत के बात या भैया हो। का? अब जौन भा तौन भा, चल चली घरे अब जाने, अब चला उठा। मार जाए के मन ना कहता, जानता चला है। यार, कोनो बात ना, ना, अब जौन भा तौन भा, अब सुने जाए। हमार यह मना कहत है, घर गौना में जाए के मना ना कहत है। हाँ। यह मना कहत है, ये बगिया में परा रही। हाँ, हाँ, हाँ। और खाना पीना चलावे। और ओकरे बाद जौन है, यही नहाई धोई, यही परा रही, जानता है। वो देखावे लायक रहिल ना गए। तो सही आता है यार, दुनिया थुकत है। हाँ, ए भैया, ले, वो ले लेता किंचा, पैसा ले लिया। अरे, तू बेटा टॉनिक लाओ, बड़ा तेज मूड़ पिराता, जानता है, वो 70 वाली ले आया। ठीक है। हाँ, जा। जा ले आओ। जाने भैया। चलिए, तुम बढ़िया से बैठा रहा। बैठा कहाँ जाए, हमारा जान ले कि ऊपर का बात है। भैया। हाँ भैया। सुनते ही लोन ले डारे है यार। अरे भाई, लोन का जानता, लोन तो अलग लेबे भाई। हाँ। तू बैंक के रहा कर्मचारी, वैसे पर्चा करा ले लेन, लोनो ले लेन। हाँ। कहन भैया इलेक्शन में खड़ा हुआ था। हाँ, हाँ, हाँ। ओकरे बाद भाई, 2 बीघा खेत गिरव धई देहन। हाँ। और का? और पड़ते के बात बताई? हाँ। लेकिन केहू कहा ना। हाँ, हाँ। और घरे अगर हम जानकारी होई गए, तो मेहरारू तो हमार पूरा भद्रा उतार। वो तो पक्का है। तो अरे, जानिए। तुमसे का बताई? हाँ। मेहरारू गहनवा जौन धरे रहन ना, हाँ, हाँ, हाँ। वहू बेच डारेन। हाँ। हाँ, लेकिन जो नहीं मेरे हमरे साथे गद्दारी भाई। तो यार, सब तो तू बेच डारे, अरे, बच्चा का तोरे का बताई भाई, बड़ी दशा खराब ही है। हम जाने होते तो अब की ठाड़े ना होते, पक्का रह जाते। हाँ, बड़ी दशा खराब ही है। मैंने ना कहा। अरे राम। गवा बड़ी देर लग का। आई गया भैया। आई गया भैया। हाँ भैया, आई गए। बड़ी देर लगा दे, हाँ। का करी, पहले गए दिल्ली, हाँ। वहाँ ना मिली। हाँ। फिर लंगड़ी यहीं पंडित हियाँ से लेके आवत ही। अच्छा, एक चीज बताओ। हाँ। राही में कहूँ बुराई तो ना होत रही कि फलाने हार गए? वो तो रही, बुराई तो बहुत होत रही। अरे का बताई, यही वजह से हम ना जाता ही। हाँ? यही वजह से बगिया मुँह ना दिखावत है यार, का बताओ। हाँ, मुँह दिखावे लायक रही ना गए ना। हाँ, और का। हाँ। ले आ। बहुत हवा लिया। गंधा तो ना मुँह? हल्का हल्का झकात दिया है। गंधा तो? हल्का हल्का झकात। बताए ना केहू का है? नहीं, बताओ, छोड़ो जी। चलो ठीक है। 1 लाख चली गए हमार। अरे चिंता में जाबा मत। हाँ, 1 लाख चली गए। चिंता उंता ना करा। अरे चिंता काहे ना करी भैया? अरे अब जौन भा तौन भा, ओका छोड़ा यार। कैसे जोर बटोर के भैया लड़ेन, चार जने नहीं हिती बिहारी कहे सब लड़ लेहन। अब जाने होते हमारे हितुआ बिहारी सब मरिए, धोखा दइए। पंडा रहे बेचारे, बताओ, 4 दिन दिखाई नहीं पड़ता है, दुकानी वोट देहे कि ना देहे हमें। हाँ? पप्पू का मेर तो है पार्टी, अरे समझ ना पाई कि यार हम अब पप्पुआ बैठा रहा, वो छोड़ के चला गवा, वो ना दिखाई पड़ता है, ना मिले आवा कि हारा कि जीता। जीत जाते ना, पहले जाते, हार गया तो दिखाई ना पड़ता है। हाँ। हाँ भैया। चला, टेंशन वेंशन न करा, नहीं टेंशन वेंशन भा जावा मई। जियरा धुकुर धुकुर करत भैया। हाँ। हाँ। तो बीपी हाई होई गयो तो हाई। हाँ भैया। अच्छा नेताजी भैया, हम चलत ही। हाँ, हाँ। ऐसे भी मेरा कपड़ा बड़ा धोवे का है ना। अरे अपने सबके ओमा सब ऐसने बाटे हो। बहुत तो इतना गुलाम होइगा मेहरारू के। का करी भाई? जा भैया, हाँ। जा भैया, हम तो डराते रहन, तू डरा लागे तो जा भैया, जा। जा भाई। जा बीचे कुछ हाल चाल पूछे जाए भैया। जाने भैया। हाँ। यार, ये मेर हमार दशा होई गई। हाँ, हाँ, हाँ। कि 70 तो फूक देन वमन। हाँ। बीड़ी के पैसा ना रह गया है। ये सोई गया हो? हाँ, बीड़ी रखे है। मैं बीड़िया तो ना यार, गुटखा रखे ही। तो गुटखा खवा दिया भाई। हाँ, 10 रुपया चुरा के लेके आन मेहरारू से यार। देखा, अब केहू साथ वाथ देवो ना जानता है। नाही भैया। तू हमार लंगोटिया यार हुआ और तू ही साथ देबा। अब देखा था जौनी जौनी में हम तो यार तोरे साथे पूरा भैया घमवा में धूपिया में पूरा मरी गए ना यार, लेकिन अब का बताई। अच्छा, संझवा के जाए लगा, खाना हमार पहुँचा दे बगियो में। यहीं रहबा अब तू? हम जाब ना। अब जान ले हम सधुआए गए। हाँ। जबले दाढ़ी निकल हियाँ घिर्राए न लागे, तबले हम यहीं परा रहबे। या तब की पंचवर्षी फिर कौनो योजना आ जाए इलेक्शन के। हाँ, हाँ, हाँ। अब भगवान जुहाए दहिए पैसा कौड़ी। पहले सोच ना पाया ना। सोच का, इन्हीं सब चढ़ाए हम चढ़ गए। और चढ़ गए तो तरस काट दे धई के। हम वह चाहते रहे कि बिलाई जा। हाँ, हाँ, वह चाहते रहे, ये सब तो ये चाहते रहे कटोर लेके मांगा। तो पहले कह दे हमें। और नेताजी जयराम। अरे जयराम गए तेल लिए। सही बतावत है, जयराम गए रहे तेल लिए। अब हम देखे लंगड़ी में तेल लेत रहे सियाराम। अरे यार, बैठा, यहाँ बैठा। हाँ, बैठा थी। ये बताओ। हाँ। ओटवा तू काहे ना देहा तू हमें? ठीक कहा था, हम वोट काहे ना देहन, तो हम तो वोटवा देबे भइल। भाई, हम पता पाए तू वोट ना देहे यहाँ। अरे भैया, वोट देहे ही। अरे तो बात ओटवा, सही आटा यार। ओटवा देहे होता तो कैसे हम हार जाते? हार गए? बताओ, उहे निहार, साड़ी जर गए, फुहर कैसे उहे निहार है? बताओ, इनका यह नहीं मालूम। गाँव पूरा जरि गया, इनका पता ना, हमरे घर में आग लाग रही। तू ही चढ़ाया बढ़ाया, तू ही भाई चढ़ाया बढ़ाया, तो हम लड़े ना इलेक्शन में। अरे घर में रहन, हम खाना बनावत रहन, खाना बनाए के अब हम निकले तो पता चली नेताजी वही ने वहाँ बगियो में, हम कहें जे मिलिए नेताजी से। अच्छा, का हाल है पप्पू हरे ना दिखाने? पप्पू हरे पता नहीं कहाँ चला गया है, देखात ना, हमें लागत अपने बहिनी के यहाँ चला गया है। पूरा ओटवा दे यार। हम तो ओटवा दे, पप्पू हरे हमें जाम ना दे। गंगा उठाऊ बा? चला हम गंगा उठा लिए। चला उठाओ। हाँ, चला। चला। परसोइया उ जो ना कहत रहा ना इनका, हाँ, कि ये जो ना उनके वार से रहे यार। तू कहीं पार्टी वारी से ना रहा? के कहा नेताजी, हम तुम्हें छोड़ के कहूँ जा सकी थी? मानी ना सकी हम तुम्हारे। हमार चला गंगा तू उठाओ। हम गंगा का तो जेका का तेका उठा दी। चला गंगा उठा के दिखाओ। हाँ, चला। चला। उठाओ, आज ये हो जाए। हाँ, गंगा, जयराम। जयराम, जयराम। अरे, तू है नेताजी बाबू, करे रहे। अच्छी बात है, नेताजी, हम हार गए, जीत गए। अरे, नेताजी हार गए, हमसे कहे गंगा को उठावे कहा, तो हम कहें, "चलो, उठा देबे।" गंगा को उठाओ, ठीक है, तू हटवे ना दे यहाँ। अरे, ये गंगा का ना है, राजू, नहीं किया जब गंगा हमें सब ना कहा थे। ये तो गंगा से मुलाकात होबे करत है। अरे, गंगा उठा, मतलब नेताजी, हाँ। जौन बात है भाई, बात है भाई। तू का कह रहा, गंगा को उठावे का, ये कह रहा ना? हम तोसे कहत रहे ना। अच्छा, विरोधी आई ना। अच्छा, फांस दी सो। बात का करता, कहाँ बात कहाँ ले गवा? तो कहत रहे ना, ये चीज तो कहत रहे ना। चलो ठीक है, जौन होए तौन देखा जाए। ये मन लिए आवा है, मन, मन। मन ना है, जैसे घाव रहत है। हाँ, हाँ, हाँ। घाव में नमक रगड़े आवा बाटे। नमक रगड़े आवा है। हाँ, इनके शकल ना, इनके अकल बताओ दिया है। हाँ। और का? जानी तो है इनका। और भैया, का हाल चाल है? सब बढ़िया है, सब हरवा दे तुम्हारा, तू अच्छी वोट धरते, अगर तू अरे यार, हम नेताजी का छोड़ ना सके। तू मान ना सके हम। नेताजी आज के ना, बहुत दिन से नेता साथ है। नेताजी थोड़ा हमसे और बताओ थे, उनका चार बीघा खेत अगर गिरा और धरा दे होते ना, जैसे अच्छे वोट से जीतते। हाँ। 100-200 वोट से जीत जाते। जौना कटोरा लेके हम मांगे लायक हो जाते हैं। ना, तब मांगे लायक ना होते नेताजी। हाँ। ओकर दूसरा जुगाड़ करते हैं। तो वो चाहते हैं एक लंगड़ी में लेके जैसे मांगा। बस इनके मतलब है। दुकान, दुकान। कहूँ ना मांगे जा। हाँ। या है जगदम्बन बाबा लगे बैठिया, बहुत मनई आवत है मंगलवार का। अरे यार, अब तो भाई देखा, अब हार गए तो सब मजा लेबे करी हैं भाई, जानता है। आजकल विश्वास है ना भाई, जानता है, क्यों विश्वास हुआ है ना। चला ठीक है, ना विश्वास है, चला चली। चल।